काव करी भैया बाबू, बहाना बनाई कौनो मेर निकरी यहाँ से, हैं? नाई नीक लागत धान वान पीटत, हथवा हथवा जैसे पिरात है काव, हैं? चली त बुढ़िया से कहब कि पिरात बा हमार पेटवा। अरे मोरे माई हो, अरे दादा हो, अरे माई हो, बहुत तेज पिराए लाग पेटवा, अरे अम्मा। हाय, का भा रे मोटकी, अचानक तोका का हुई गे धनवा पीटत पीटत? अरे अम्मा, अरे अम्मा, बहुत जोरी पेटवा पिरात है, अरे अम्मा, अरे अम्मा, अब का करी? अरे दादा हो, अरे माई हो, अरे माई हो, अब हम मर जाब, अब हम ना जियब, अब हम ना जियब, अरे हमार अम्मा, अरे हमार अम्मा, अरे हमार अम्मा हो। हे अम्मा, भौजी के पेटवा जोरी जोरी पिरात है, कह दे भौजी जाए घर आई, दवाइया ले ले, खाना वाना खाए ले, भूखिया से पिरात होई अम्मा। अरे माई हो, अब हम ना जियब। हाँ अम्मा, कह दो कि घरा जाए। ए मोटकी पतोहिया, अच्छा जा घरे जा, भाग जो, जो, जो दवाई ले ले, खाना वाना खाए के आराम करे जो। अरे माई हो, अरे दादा हो, जाइत हन अम्मा, जाइत हन, अब हम, अब नाई रह मिली। उहे खाना और पानी रखा बाटे, तोहरे तीनों जनी खाए पी लिहो अम्मा, हम जाइत हन, हमरे नाई रहाइस बा। हे दादी, बड़की मम्मी बहाना बनाई गई है, चाहे मानो चाहे ना। भक दहिजरा के पूत, इतना जोरी जोरी ओकर पेटवा पिरात रहा, बहाना बनाई गई। झूठ ना बोले। हे अम्मा, हमरो मना कहा था घरा जाए। थक गए ना अम्मा, चली तनी आराम करा जाए, ओके बाद आवा जाई। अच्छा, दो चार लेहना और पीट लो, चली ओकरे बाद। का बताई हो ललका जिज्जी, बड़ा दिन होई गए बड़की जिज्जी नाई भेटानी, चली तनी भेटाए आई उनके घरा। कहाँ जाबू उनके घरा भेटाए, उनके धान पिटात बा, बड़की जिज्जी गई धान पीटे, हम गए रहन उनके घरा, खोज वोज के चली आयन है। बड़की जिज्जी जियरा का आफत है नहीं, आफतिया है, काहे नाई आफत है, एक ठो ननद आए ही, उहो करे नाई जानत ही। बड़की जिज्जी आई गई हो, ललका जिज्जी। कहाँ हो ललका दखिनहा, तोहरे लोग कहाँ चल पड़ी हो? हाँ, मने इतना तेज घाम होत बाटे, तब्बो तोहरे लोग चला करत हियो। का बताई बड़की जिज्जी, गए रहन तोहरे घरे, तू रहबे नाई करू, गए रहन तोहका खोजे। का सुनेन कि धान वान पिटात बाटे। आ जाए दियो, वहीं मार डारत रही बुढ़ंची, हैं, नहीं त बुढ़िया टुढ़िया वहीं छोड़ के चली आयन है। हम कहन हमार पेट पिरात है, बहाना बनाई भागिन बहिनी, कोनो मेर छुट्टी मिला है। वाह बड़की जिज्जी वाह, कतना होशियार हयू तो जिज्जी हमार। अरे तो सहेली केकर हुए बड़की जिज्जी, हमरे सबके। हाँ रे दखिनाही, सही कहे। अच्छा, अब हमें जाए दे, घरा जाई, ओढ़ भिड़ के सोई, नहीं तो बुढ़िया उढ़िया आई जइहें तो जान ले बहुत बवाल होई जाई। जानत ही कि सही पिरात है। बतियावे के टाइम ना है, बाद में बतियावा जाई जब मिलब। जाओ, जाओ, हमार जिज्जी, जाओ। देखो, देखो भैया बाबू, आपो सब ऐसे करल जाई। देखा, हम बहाना बनाए चली आइली खेते में से धान पीटे के मारे। का कही, जीव एकदम से कच्चा होई गया रहा। वहीं साँझ बिताई दिहिन, दिन भर वहीं परे रहो घामे घामे, जीव कचाई गया रहा। नहीं का खाना नहीं बनाई, हमें कौन, हम तो खाबा करे नहीं। अब इहाँ बनइया खइया वही गुठला पुठला। ए मोटकी, मोटकी। आई गे, आई गे बुढ़िया। अरे मोरी माई हो, अरे दादा हो, बेटवा ना ठीक भया बही। अरे मैया हो। का भा रे अम्मा, भौजी के पेटवा ना ठीक भय? अरे मोरी माई हो, अरे दादा हो। नाई बच्चा, जाओ कुछ बनाओ ना खाई हमरे लोग, मोटकी के तबियतवा ना ठीक बा, का बनाई नहीं बनाई। जा बूढ़ा टूढ़ा गुठला झूठला, जाओ बनाए खाओ तबे पता चली, बुढ़ंचो टूढ़ंचो। अरे मोरी माई हो। हाँ अम्मा, हम जाइत हन बनाई लिया बे। ए भौजी, तै का खाबे? तोरे खातिर का बनाई? जौन कह जौन बनाई देई। ए बहिनी, हम का कही, हमरे खातिर जौन मना कहे जौन बनाए ढारो। हमार तो आज मना कहत रहा है, ओ, का बोलत है, पकौड़ी खाए खातिर बनाई दिए तो नीक रहत, के जना ठीक हो जाए पेटवा। ठीक बा भौजी, हम बनाई देइत हन, ठीक बा, तै सूते रहो। देखियो, अब बैठे बैठे खाए के मिली।